देखत है सचिन भाई, भगवानो ना एक घास वास काटे देत हैं। पानी बरसी के बाद देखत है कितना कितना पानी भरा बा। सचिन भाई, राजू कहाँ दूरे जाबा, ये घसिया ठीक लागत बा, ये काट लिया जाए। घसिया तो ठीक देखाते बा भैया मोहन। हाँ। चला काट लेवा जाए हो, तसलवा रखा। अरे सचिन भाई, कुछ सुनावा उनावा राजू। का सुनवैया है? अरे जौन तू कुछ सुनाई दिया। हाँ। तो चला सुनाइन दी फिर। हाँ। झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा। एक बार हमरे मोहन घास जल्दी से रख दा। नाही रखब, नाही रखब, का करबा? हम तो तू का गाना ना सुनाई। अरे हम खुद गाय लेबै। अरे कैसे गाय लेबा हो, अरे कैसे गाय लेबा हो, जब हमसे कहा खाया, जल्दी से घसिया रख देता, हमार हो जात ढेर हो। मोहन भाई। हाँ भैया। कलिया गणेश आइस रहा हो। हाँ। पूरी लाजवाब बने रहा। अच्छा। बलवाय खायन भाई। हाँ। बहुत खायन, स्वादिष्ट नंबर एक बनाए रहा है। हाँ। खायन बलवाय, दुई पूरी दहिने वाले में रखे। हाँ। और दुई पूरी बाएं वाले में रखे। हाँ। दबाए खाबो किहन, दबाए के रखबो किहन। हाँ। और भाई ऐसन जगह ही जरिए भाई ना, बतावे लायक ना बा। तू होता तो मजा आया यार। हाँ यार, बुलाया ना, नहीं तो हम बड़का कुर्तवा पहिन के चली। बे बताई तोहरे सबका जौन बहुत बतकही छाँटे है, अब्बे पता लागे। खायन ना, मना तो एकदम जान ला गदगद होई है। हाँ। मोहन भाई। हाँ भैया। अब चला चल जाए भाई। हाँ। मोहन भाई। हाँ भैया। हम घसिया लई जात है, रखत है। हाँ, तू चला, हम अबही काटत थोड़ी, तब तक घसिया उसिया रखा, तब तक हम काट लिया। अच्छा, ठीक। हाँ। अब मजा आए, बहुत बतलात है तोहरे दुइनो जने टुटुर टुटुर। मोहन भाई। हाँ। घास अपने में काहे रख लिया? हम घास ना रखे है यार। तब घास के रखे बा? हम आपन घास अपने लगे रखे है। बा यार, अपने में रख लिया। हम ना रखे है। इतना मेहनत से हम काटत है। अरे यार, ये देखत है हमारे इतना कुल्ले हम खुदे काटे, ये इतना कुल्ले ही काट यार, डाले। तो हुआँ कैसे घसिया चली गया? हम ना जाने थे। इतना देर से काट कर मेहनत करते, तू हुआँ लइ जाके धइ दिया। अरे यार, हम देखत है इतना कुल्ले काट डाले ही यहाँ। अरे यहाँ काटे तो हम तो यहाँ कुल काटे, कहाँ तू काटा? हम ना जानते ना, जब हमसे कला ना बतावा, बतावा अपने दू जने खेतवा हियाँ के बा। अरे तो सिवा के बा, कैसे चला गयो वहाँ? हम ना जानित। ना जानते तो हम घास ये हमार है। इसे घास हमार घास है, छुआ ना, ना, मार दिया। इसे बात हो पाए। हमार घास लेके जाना। जितना मेहनत हाँ, हमार घास लेके जाना। ओए, ओए, हमार घास लेके जाना। ठीक ना खाए अब। हाँ। इतना मेहनत से काटे हैं, ठीक ना खाए बे। हम ये ले लिए बाबा, हम दोनों ले लिए, यो ले लिए, यो ले लिए। शिकायत ना बोल, जान लिया, शिकायत नहीं ना। बहुत होई गए। यो जान लिया मोहन भाई, ठीक ना खाए, जान लिया। इतना मेहनत से काटे। No, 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 no. घास कहाँ रखे हमार? अरे बता, घास कहाँ रखे? अरे अम्मा मरिया। अम्मा मरिया तो का करी? हमार घास कुलिया फेंक दिया पानी में, अरे। हमार गैया दूधवा कैसे दे? हमार गैया दूधवा कैसे दे? हमार गैया दे, हमार भैंसिया दूधवा कैसे दे? ओकर हाथ हो जाता है तू। इतना मेहनत से घास काटे, मारा तू पूरा। अब्बा चला, तोरे अम्मा कही था, अब्बा चला। अब्बा चला, हमार घास। आज हम अपने घरे अम्मा के कहे, हमार कुल घास काटे रहे, मेहनत है हमार पूरा, आज पानी, पानी कह दे। इतना मेहनत से कुल काटे थे। फिर हमारे वाला बटोरा था यार। अब्बा ठीक नहीं खाए, हम बहुत मेहनत से आयो रे माँ। बटोरा हरदम। अब्बा तेरे पापा सारे कदे इनका हमारे साथ अब्बा, हमारे अम्मा हमका बढ़िया है, इतना घूम के कर रहा है। मारी पूरा। हाँ। हम अब जा, मैं लेके भाग जाता हूँ। मार दे, साला, मार दे।